हँसित है, हँसाइत है, सबका मन बहलाइत है, गाँव की भाषा मा गाँवन के हाल बताइत है। एक दिन चना के दाल रखी रहे तो हम कहेन पड़होरा बनाओ, चना के दाल के पड़होरा कहा जात हमरे गाँव में। तो वह बनावे लागेन तो ओमा देख का कि लोन न रहे घर मा, अब दाल चढ़ा देन, लोन नहीं ना। यह दुकान, वह दुकान, 20 रुपया लेहे लेहे घूमी। जब उन्हीं दुकाने जाई कि भैया हमका 20 रुपया को लोन दे दियो, तो सब दुकान वाले हमारे ऊपर तक शकल द्याखे, ऊपर से नीचे तक का, कहें लोन नहीं ना हमरे यहाँ। फिर हम कहेन भैया कौनो बड़ी दुकान बताओ जो मशहूर हुए है। तो एक जने बताइन, कहेन कल्याणपुर में बड़ी दुकान है थोक के, तुम हुआँ जाओ। हुआँ गए तो एक मैडम जी बैठे रहे काउंटर पर। हम कहेन मैडम जी लोन दे दो 20 रुपया का। तो हमका देख हँसे लागी बड़ जोर। हम कहेन का कौनो गलती वलती कइ दिन का रहे, हम ते लोन लेके हाँ। कहा लगी लोन हियाँ नहीं मिलत, लोन बैंक में मिलत है। आधार कार्ड, पैन कार्ड और सब कागज डॉक्यूमेंट्स लेके पूरे बैंक जाओ तो बैंक ते लोन मिली तुमका। हाँ, हम कहेन मैडम जी वो लोन नहीं चाहिए हमका, हाँ, हमका खाए वाला लोन चाहिए, जो दाल सब्जी में डाला जात वो वाला लोन। हाँ, कहा लागी हमरे दुकान में तो नहीं। अब हम बड़ा परेशान, कहाँ जाई कहाँ न जाई। हाँ, वही के बाद का भवा कि आगे जाने कहले अक्षत जनरल स्टोर 12 सिरोही, तुम हुआँ जाओ, तुमका हुआँ लोन मिल जाई। हाँ, अब हुआँ गए तो उनका नाती बैठ रहे अक्षत। हम कहेन बबुआ हो 20 रुपया का लोन दे दो। कहला अंकल जी लोन नहीं, नहीं यहाँ लोन नहीं मिलत है। हाँ, और दूसरे दुकान। अच्छा, हम कहेन अपने बाबा को तुम बुलाओ। हाँ, वे भैया बुजुर्ग आदमी थोड़ा समझदार हैं। हाँ, तब हम कहेन भैया हो लोन दे दो 20 रुपया का। वो तुरंत भैया हमका लोन दे दिन 20 रुपया का। अब लोन का नए नए आदमी जनते हैं नहीं, वो सब तब टोरा टोरा आवत रहा खड़ा खड़ा, तो उनका लोन सबको कहत रहा। अब वो पैकेट में आवेला, किसी का ये ना वो ना हो, तो सब जने नमक नमक कहे लगे। नहीं, पहले का सबको लोन कहत रहे, छोटका लोन, बड़का लोन, छोटे दाना रहत रहा छोटका लोन, इतने इतने टोरा होते रहे, तो उनका कहत रहा बड़का नमक हो। ये जना भैया शहर के गाँव में हाल है।